बड़ा घास होइ गया है, मनई से मिलते ना, चेला चापड़ होइ गया है शौकीन, ना तो दे देत कम से कम एका उचारिन डौतन। कौनो चेला फंसत नाहीं है, फंस जातन तो ढेर काम कराए ली, यही बहाना। बहुत घास है ये है। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। का महाराज, पलागे? कल्याण है। बहुत कब्बे से हियाँ काम करता है, तोहरे घरे गए, बहुत देर होइ गई हमका घूमत टहरत हेरत तुहका। ये बताई का पता ना लगा कि हियाँ महाराज खेतवा में हाँ। बहुत घास होइ गया है, मनई नहीं मिलत ना है। अपने आज का करी, 2 घंटा टाइम। अरे ठीक है, कब्बे से हम हैरान ही जान ले, सुबह से नहीं। का, हेरे तुहका। का परेशानियाँ है तुहका? परेशानियाँ ये है कि घर बनवावे का है, वो साइत करावे का रहे हैं। और साइतिया साइत तो बहुत बढ़िया साइत रहे है। तो साइतिया उहे देख के बताए देते हैं। काल का तो बहुत बढ़िया साइत है, चाहे जौन टाइम करा। हाँ। हाँ। चाहे जब। हाँ। तो चला उते फिर साइतिया करा देते, ठीक रहन। चला उहे खाए नहाए के आओ 10-11 बजे। 11 बजे अउबे तो हम सब कैसे, हमो सब भूखा रहे के पड़े? अरे जेकरे ना होए, अपने ना करउबा। अरे अब और का, तो हमका भूखा रहे के पड़े। हाँ, हाँ। कौनो विशेष ना आया है, ना भूखा रहे। जब तक पूजवा ना होए, तब तक भूखे रहे के पड़े। यह निपोरा बतावा था, इतनी टाइम तक भूखा, थोड़ा सुबेरे पहले नवे गोबर पानी के है, का कहते हैं, घास होस खेते में काम के है, चला यार सुबेरे कराए दे पूजवा। अरे भैया, ये रोज के हमारा काम बा, इतना काम हमका करे के पड़ा, जानता है? तो दक्षिणा उक्षिणा लाया है? दक्षिणा उक्षिणा ना लाए है, और जौन आटे आया तो उहे इकट्ठे ले लिया का, जोड़ के अपन धई लिया। पत्थर वत्थर हम सथवे ले रही थे, हम कहे कि ले हो तो चला। बिना पैसों के पत्थर खोलबे न करबे। अरे हम बताए देते हैं, चला, अपना ठीक है। अंदाजा है हमका। सामानवा मनवा का लावे के होए कि लाई ले है एक दर्जन केला। हाँ। मतलब पाँच रंग के फल ले ले है। फल होइ गया। नारियल ले ले है, चुनरी ले ले है। हाँ। और मिठाई ले ले है एक आध किलो। हाँ। हाँ। और अंडू गाय के दूध। अरे, हाँ। नहीं, हाँ, तो हाँ, सब है। दूधवा के था, क्यों कहा था नहीं जी? वो गाय के दूध चाहिए। अच्छा। और गाय के गोबर ले ले है। अच्छा। गंगा जल है घर में। हाँ, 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 हाँ। गंगा जल ले ले है। और फूल फुलान होए, फूल उल लगाया है। हाँ, हाँ, सब चीज है। फूल ले ले है, ना तो खरीद ले है। चला, चला, ठीक है, कल आऊ हम। चली? चला, चला, खुश रहा, आनंद रहा। एक मुर्गा मिला है, चला, कम से कम ध्यान की व्यवस्था हो जाए। ठीक बताए ना, बस खाए पिए के हमका व्यवस्था चाहत रहा है। पूजा पाठ कराब, खाब, हैं? चला, चला हम बता दे जुगाड़। देखा दे, मतलब दूसरे दिन जाब। खेती बाड़ी काम होइ गया। चली, चलो, मैं बताए रहा कि सहितिया भी चरवा दी। ओकरे बाद फिर काफ़ी टाइम होइ गया, उन्होंने लगता हूँ बेचारन। अरे, खेतवा में कौनो दिखाता ना आए ना। कहाँ गया हो तू सब? आवा महाराज, आवा, पलागी। आनंद रहा, आनंद रहा। आवा, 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 आवा। बाटे हो? हाँ, हाँ, आवा, आवा। अरे, रज के काका, छोल छाल दे होते। अरे, छोले छाले का, सैतिये हुए कराई दे, बस बात खत्म है, छोला छाला जाता है। कहाँ बैठी हो? अरे, ऐसे बैठे हैं का हुआ, सब कुल पवित्र है, सब धरती मैया ही जहाँ अच्छा, अच्छा। है, हूँ, बस जहाँ बैठ गए, जान लो सब। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, बैठा हाँ, बच्चा। ला, एक आध जवन मंगाए रहा। हाँ, लात बाटे। मंगलम भगवान विष्णु। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। बहुत सही नक्षत्र बा। ला बच्चा, केकरे नाम से है शायद? तोहरे नाम से है? हाँ, ऐसे शायद कराई दे, ना जनबे करा था का हुआ। अरे, नाम ना जानते हैं। धरा वैसे तो भाई। कहीं जा सकते। 121 चढ़ावा। 121 चढ़ाई दी? हाँ, दक्षिणी चढ़ावा ना। अच्छा, जब इकट्ठे ले लेना ठीक है। अरे यार, चढ़ावे, ये चढ़ावे के पड़े भैया। चलो। अरे, वो तो वैसे घरे से सैतिये पूछ के चला, उसे कह देते हैं। ले। अरे, 21। ले आ। ले आ, बस। अरे, अबे, का बस होइ गया? कानी जा। गोड़ धइला। चला, गोड़ धरे। ज्यादा पैसो दे के महाराज ना कहता है। बहुत पैसा लेहे बा चेला। पैसो दिखाई दे, का भाई? महाराज, धीरे में नहीं तो पासे निकल जाए। पासे का है? अरे, मान ले हवा भरत हा। एकर मोहार सब पूर्वे के है। अच्छा, पूर्व का? हाँ। अच्छा, ठीक है। एहमे ऐसे नक्षत्र बनता है, पूर्व को मोहारा रहे तो है। खिड़की जौन है, दक्षिण कैती न करे, उत्तर साइड करे। अच्छा। दक्षिण कैती काहे न करे? दक्षिण कैती जौन आटे रावण के मोहारा रहल लंका के, कितना अरे बढ़िया यार, रावण के घर बनवाता है। तब? आपन घर बनवाता है कि रावण के? अरे अपने बनवावत है तो दक्षिण कैती अशुभ है। हुआँ लंकापति रावण के देखा दक्षिण की तरफ रहन है। अरे अपने कुछ तोहरे घर में के वहाँ परिवार उरिवार है कि नहीं? ये सबके छुट्टी दे दे, हमके आज सबके छुट्टी कह के इसका लिया। ए, बैठे क्या है भैया? यार, पूजा पाठ होत रहा। अरे पूजा पाठ तो सब साइत वाली बात यह है, साइत। तो जब अपने जानता है, का करे बुलाया है? अरे बुलाए ले। बैठा, बैठा है, फलाने बैठा। अब आया, तमकू बनवाता का? ला बता, तमकू मो खा ली। अरे बनवा, बच्चा मोक बनाए ले। यार पंडित, तू कथा कहत है, तू का तमाकू खाबे? खाबे? वही खाबे, वही फुजुर फुजुर थुकबे। ए, दे यार। महाराज, हन खवाए पिया रहा। अरे यार, भाई, वही थुकिहे। हम रहा तो ज्यादा बोलब ना, इसे मुँह बंद के रहबे। अरे, बोले बोला कुछ ना है। जल्दी करावा, संझा होती है। फरुआ तो लेन ना है ना, पाँच फरुआ मरा दी। अरे, नहीं। फरुआ उरुआ छोड़ा, हम बिहान कर लेबे। तू बस ऐसे न, बस ये जौन कुछ करे। हाँ, पूजा पाठ कर दे बस। पूजा पाठ होता है, होता है, मंत्र जारी है। अच्छा, अच्छा। हाँ, मंत्र जारी है। कौन चाइना वाला पढ़ता है, पहले वाला? अरे, चाइना हियाँ, ए, छुआ ना। नहीं। ये बाहर शंख में। हाँ, ठीक है। तो कहते देसी वाला, पहले वाला पढ़ता है कि जौन अब नई युग वाला? अरे, जौन पहले से पत्रों में आवता है, उहे पढ़ब यार की तू। नयका वाला, उ सुने, पुरनका तो कहिए से सुने रही। तो सब घुमा फिरा उहे रहत, और का हमें दूसर हो जात है। हाँ, हम नवा सुनवइया रही, हमारा तोहरे लगे गए हैं, ना तो पुरनका जानते रहे। अरे यार, हमें दूसर मिला बनाए देइहैं, छाप देइहैं। हाँ, कहत हैं तो सब नई नई छपत गया है। नहीं, नहीं, एक ठे उ बाटे ढकोसला, बाकी सब उहे रहत है। ये का चढ़ाए है? अरे यार, पैसवा ढेर देखेन, कहने से 21 चढ़ाए दे, और हम 130 चढ़ाए दे। राज जैसे बदलवा रहा, 100 रुपया निकाल ली। जानता है? हाँ, एका ध्यान दे रहे हैं। कब से कमवा लगवाओगे? कमवा लगवाए देबे बिहान परम से नहीं। बिहान परम से? तब बता दिन यार, सही ये। चला, ऐसा करा। यहाँ धरती में एक चढ़ाई जा। चढ़ाई दी। ये नहीं के नाम से बनता है। पाँच फरुआ मारे के। ले। का जजमान चढ़ावत है। ले आ, बस। अब खसी है? खसी नहीं राजू। बनवावत है लाख करोड़ के घर और चढ़ावत है 10-10 रुपया। जितना कहाँ है? झरिया के चढ़ावत जितना कहाँ है, उतना 1500। चढ़ाए जा। और ना हम फिर इकट्ठे वहीं लागे फिर। अब ले, अब खसी होइ गया। खसी ना, बकरी हुई है। हाँ। चला, ठीक है। अच्छा, ठीक है। ध्यान दे रहे हैं। जैसे महाराज भाई पोथे में कहे रहे, निकाल ले कुछ। ए, ए, मारब, गड़िए, गड़िए का चढ़ावा है, ई कौन काम कर रहा है? गलत काम कर रहा है। ले। ये बिना इनका बैठा है यहाँ। तू तो कहा बोलाए लावा। अरे बोलाए लावा, मतलब हम कई चार जने रही हैं, कम से कम उन्हों सब सुनी हैं और ज्ञान होए, तोहर सबके ज्ञान बुद्धि कुछ है। हैं? हे, निगाह वही पे रहा समय। यार, खातिर पंडित है ना। बुलाए तो लेन, और सहितिया यार, भियान का ना है, आज का ना है बा। ऐसा करा, हियाँ चढ़ाई जा, इनका गौरी गणेश का। अच्छा। ले, हियाँ ज्यादा चढ़ाई दे। 2000 चढ़ा दी महाराज। चढ़ावा, चढ़ावा, जौन खुशी से चढ़ाए रहबे। चढ़ा दे, दे। मंगल भवन अमंगल हारी। इतना चढ़ा दिया बस, तो ये राजा हो जाएंगे। यहाँ चढ़ावा। चढ़ावा लेत हैं, लेकिन आज सुनाए में यार, कैसे करी अब, अब वहीं इन्हें बिगड़ गई हैं। ऐसा है, यह महीना में जानता है, हम बिना देखे तोहका बताइ दिहे रहे। यह महीना में सैतिये ना आवे। का यार, ई कवन निपोरा के है, कैसे? अरे भैया, ऐसा है, हम जानत ना रहे, हम सोचे कि यही महीनों में बाटे, जानता है? निपोरा कई दे है। पिछुआ का बाटे हो? अगले महीने में बाटे, जानता है? अगले महीने में बस आए तुम। और 5 तारीख का। तो ई जौन पैसवा चढ़ाई, एका लैली का? अरे, अब चढ़ाए, आप पूजा करे है, राजू ले लेबे। हमरा तो कितना काज कराया। हम कराए हैं, हम तो अपने कामे बरे, तुहिन तो बताए रहा था। अरे, बताए तो रहे। अब का गलत शायद कराई, अब वहीं के देखा था पत्रों में यार। वाह, वो का वा लिखा है महाराज हरी? ये यार देखत ही कब से मिलावत ही, असल में पुरान पत्र लेके चला आए हम। ये तुम्हारा कब से करे नयका वाला उ कहा। चला ठीक है, अगले महीने में उ कर ले है, चलते हैं फिर हम आए। अच्छा चला। ढेर पैसा चढ़वाए दिन। हैं? चली हम सब? हाँ, महाराज का सब लेके जाए, हम सब चलते हैं। चलते हैं। यार। कल आगे। आनंद रहा भैया, आनंद रहा। यार, इतना पैसा नहीं चढ़ाए रहन, का होइ गया पैसवा? हैं? ये तो 10, 20, 30, 40, 50, 60, 70 रुपया है। इतनी दूर हम अकाजो किए, 70 रुपया नहीं चढ़ाए चला गए। एक और लेत ना लेत रहन हम चढ़ा चढ़ाए। अरे सब लोग होइए। धरा। फल वल मंगाए रहे, फल वल ना लाए हैं। ना कम से कम हम सोल करी। चला, अब अपने ग्राहक हैं ना, अगले महीना में आउब तो। कितना निकाल रहे? तू चढ़ाए गया और हम पैसवा उनका चूतिया बनाए के सब निकाल ले चुप्पे से। अरे भले के है, बतावा। इतना चूतिया बनाए, कहना आज हवे ना आया है। 2050। अरे बहुत बढ़िया के है, भले निकाल लिया है ना, इतना पैसवा इहो ले ले, धैले। लावा। इहो धैले। अब पंडितऊ सोचन हम चतुर रही। नहीं, बहुत बढ़िया के है। बहुत बढ़िया क्या, हमका अरे, हम बहुत बढ़िया के जौन तो, हाँ, जौन बोला ले, और तोका बोलवइया ना रहे, हम कहे, होइए। चला, ठीक है। अगले महीनों में फिर इन्हें बुलावा जाए। हाँ, बुला ले। अब की और होशियार इस काम के है। और का? जान न पावे, अब की तो मान ले, थोड़ा हिसाब, बहुत हिसाब से काम के है, जान न पावे। हम चढ़ाई जाए इतना। हाँ। तू हमें कहे रहा, ओकरे देख में पंडित के कि ज्यादा चढ़ावा और का? वही में भुलाए जाइए, तू अपन मौका निकाल के। बस, बस, बस। ठीक है।